अरे बबुआ, इतना दुखी काहे बैठे हो भाई? इस तरीके से नहीं होता है, दुखी नहीं होते हैं। ये सब चुनाव फुनाव की बात है, ये सब जनता जनार्दन और भगवान के हाथ में है, समझे कि नहीं समझे? ऐसा है कि परसों हमार शपथ ग्रहण समारोह है, तो हम सोचा कि आप हमारे जो है मुख्य और प्रबल विरोधी रहे हैं, तो हम आपको जौन है पर्सनली इनवाइट करने आए हैं, आमंत्रण देने, कि हम आपको अपने हाथ से आमंत्रण का कार्ड देब, तो थोड़ा सा आपका अंदरूनी खुशी मिली। यही से हम खुद चल के आए हैं तोहरे घरे। अब तुम ऐसा यार मुँह लटकाए बैठे हो, एकदम दसई दिन में एकदम झुराए के कांटा होइ गयो है। यह तरीके से थोड़ो होत है बबुआ, इतना दुख नहीं करते हैं। अगली बार फिर कोशिश किहो। तुमका का है ना कि थोड़ा अनुभव की कमी है तुम्हरे पास। अब तुम्हरे पिताजी से थोड़ा सा जानकारी लियो और फिर से दल बल से, पूरे ताकत से मैदान में आओ, लड़ो। अबहीं तुम लड़का हो। हाँ, सही तो कह रहे हो योगी जी, ये तो एकदम झुराए के लकड़ी होइ गए दसई दिन में। देखो, गलवा अलवा एकदम पिचुक गए है बेचारू के। ऐसा नहीं, इतना कौन तकलीफ भैया। अब तुम हमें दुख ना करो बाबू, बात का समझ तो है ये नहीं है तुम। अरे बाबा जी, का बताएं आपको, ये एकदम से जैसा लागत है कि दिमागी संतुलन इनके हराइ गए है बाबा। ये खन स्वामी प्रसाद का गरियावत हैं, खन उनका राजभर बाबू का पचासन गारी गरियावत हैं, और ईवीएम का तो नाव रतिया में सोवत में कम से कम 10 दाईं ईवीएम, ईवीएम चिल्लाए लागत हैं। और कौनो भी जैसे अगर गेरुआ रंग का कौनो चीज देख लेत है ना तो भड़क जात है एकदम से, एकदम से जैसा लागी कि मने अब आपा खोए दिहिन है। हम का बताए जाई बाबा, यतना ज्यादा हम दुखी हन। अब कुछ दिन तब गए रहे हुआँ जंगल में बैठा रहे, कहिन कि अब हम सन्यासी बनब। वो तो कई जने आए, मने हम कई जानकार का फोन फान कइके बुलाएन, तो इनके तपस्या भंग करवाए के लइके चला आए हैं। तब से न हाले न डोले, ऐसे दिन के दिन वही घामे में बैठा रहत हैं बाबा। अब तू ही कुछ समझाओ तो भले इनके दिमाग में घुसे, हम तो समझाए के हार गए एकदम से। अब जितना लक्षण तुम बता रहे हो ना, वैसे तो हमको लग रहा है इनको बीजेपी फोबिया हो गया है। बीजेपी फोबिया बहुत खतरनाक बीमारी है, मतलब इसमें जो है आदमी अंधभक्त, अंधभक्त चिल्लाता है। जौने चीज ओका मने गेरुआ रंग के दिखाई पड़त है ना, तो जैसे साँड़ लाल रंग देखे बिदिक जात है, वैसे गेरुआ रंग देखे के बिदिक जात है। चाहे गेरुआ रंग का अंगौछा हुए, चाहे गेरुआ रंग का कौनो फूल हुए, कौनो चीज गेरुआ रंग का देखत है, तैसे अपने आपा से बाहर होइ जात है। तो एका बीजेपी फोबिया बोला जात है। नवा मर्ज चला है, 2014 में एका ब्रिटेन के वैज्ञानिक खोजिन रहा है, तो तब से यह जानकारी में आवा है। एकर इलाज है, हम जानित है एकर इलाज पूरा, मतलब आयुर्वेद में भी इलाज है और दंड वेद में भी इलाज है, दोनों में एकर बहुत बढ़िया इलाज है, एकदम जान लो कि जड़ से मुक्त होइ जइहैं। ठीक है, अबहीं तो खैर हम आयन रहा है यही निमंत्रण का लइके, तो निमंत्रण दइके हम जाइत है जाए, काहे से कि परसों शपथ ग्रहण समारोह है, तो ओका निपटाए के अब फिर हमसे मिलिहैं जाओ, तो हम इनका इलाज कर दिया पूरी तरीके से। बीजेपी फोबिया, हम नाव नाहीं सुनेन रहा आज तक बाबा। मतलब ये महान आदमी का जीव तो नाहीं खतरा रहत बहुत ढेर। बताए दे बाबा, हम बहुत तकलीफ में आ जावे का तो। नाही, नाही, जान का घातिक नाही होत है, लेकिन ई है कि आदमी के हालत जौन है, थोड़ा सा, मतलब, का नाम है कि अधपगला टाइप के होइ जात है। वैसे ओकरे सामने देशभक्ति के कौनो बात करो या गेरुआ रंग के कौनो सामान रख दियो या कौनो राष्ट्रवाद टाइप के बतकही कह दियो, जनगणमन गाय दियो या वंदे मातरम गाय दियो या कौनो भक्ति गीत गाय दियो, तो अपहर आदमी कुछ, मतलब, सनपाद यस जात है। वो कहो अपन मुड़वे पटके लागे भुइयां में, या कहो बरवे उखाड़ के सब भुइयां धइ दिए। मतलब, काहे के प्राण घातिक नाहीं होत, लेकिन यह है कि खतरनाक रोग है। तो हमें निमंत्रण दिया है कि हमार मौज लिया है यहाँ बाबा? हैं? चुपचाप यहाँ चला जाओ, हम कुछ न आ पाइब कहूँ निमंत्रण उमंत्रण में, ठीक है? यहाँ आए हैं हमार चुटकी लिए बिना मतलब के। सब जानत है कि हम हार गए हैं, तो का मने आप घर आए तो बतइबो, तब जान पाइब हम। बिना मतलब के बतकही ना किहो बाबा, चला जाओ यहाँ से बस। ऐसा है बबुआ, थोड़ा जबान संभाल के बोला जात है, एमे नाई बोला जात। मौका वारदात पर हम यह स्टेट के मुख्यमंत्री हन, पहले रहन और आजो हन, परसों के बाद शपथ ले लेब तो और फिर अगले 5 साल तक हो जाब। तो कौनो हमें अप्रत्याशित निर्णय लिए पर मजबूर न करो। यह तरीके के भाषा अगर उपयोग में लेबो तो समस्या हो सकती है। अभी तक हम सोच रहे हैं कि तुम्हारा इलाज जो है वो आयुर्वेद से किया जाए, जिससे कि तुम पूरी तरह स्वस्थ हो जाओ और कौनो तरीके के तुम्हें कष्ट भी ना हुए। लेकिन अगर यह तरीके के भाषा के इस्तेमाल करिहो बराबर, तो फिर हमको दंड वेद का इस्तेमाल करना पड़ेगा। दंड वेद के इस्तेमाल से भी तुम सही हो जाइहो, लेकिन थोड़ा सा शारीरिक कष्ट का अनुभव होई तुम्हें। ये लिए थोड़ा सा भाषा पर विशेष ध्यान रखो और निमंत्रण में आवे के चाही तुम्हें, हमरे इच्छा से तो बिल्कुल आवे के चाही, सपरिवार आवे के चाही हुआँ, ठीक है? देखे के चाही कि वास्तव में शपथ ग्रहण कैसे होत है, कैसे शपथ लइ जात है, ठीक है? वहू के तुम्हें अनुभव होइ जाई यही बहाने। नहीं, नहीं बाबा जी, आप जाओ, और ये बिल्कुल जइहें, जइहें कैसे ना, ठीक है, यहू जइहें, हमहू जाब, और हमरे बाल बच्चे जौन हैं, बाल गोपाल, वहू सब जइहें, लेकिन इनके इलाजवा के बाबा ध्यान रखियो, हम तोहरे भरोसा है, केहू भरोसा है नाहीं पूरे देश में।